नमस्कार, प्रणाम भैया हरे। कवि सम्मेलन में आवे वाले सभी दर्शक के अवधी कवि सम्मेलन में बहुत बहुत स्वागत बा। हाँ तो दोस्तों और दुश्मनों, अरे भैया हरे, माफ करत जा सबके, बहुत बड़ी गलती होइ गे हो। त ई ला, तोहरे सबके सामने एक से बढ़ के एक कवि फेयर लवली लगाए के तैयार बाटेन। त हम आप सबके सामने आपन पहिला कवि बुलावे चाहत बाटी, जेकर नाम बा गंदा समोसा। तो ई ला, गंदा समोसा बहुत जल्दी कुछ ही क्षण में आप सबके सामने आवे वाले बाटेन और आप सब उनकर स्वागत करें। तो शुरू करें, लें। हाँ, त भैया हरे, हमार नाम है गंदा समोसा। हम आप सबके सामने नई नई कविता के प्रस्तुत करबई और आप सबके इतना मनमोह लेबई कि आप सब कुर्सी चिपका रहबा, घरे जाए के बिल्कुल मनई न कहे। हाँ, तो भैया हरे, अब चलत ही शुरू करई, आप सबके आदेश होई तो, और जवन टूटी फूटी होई क्षमा करे। पी के बीड़ी ऐंठ के मोछा, पी के बीड़ी ऐंठ के मोछा, हमार नाम है गंदा समोसा, गंदा समोसा। वाह वाह, वाह वाह, का बात बा! ई त अबई कुछ ना यह हो, अब आगे सुना। भैया कहेन भौजी से, भैया कहेन भौजी से, हम तेरे बिन अब रह नहीं सकती, हम तेरे बिन अब रह नहीं सकती, तुहूँ से नमस्ते, तोहरे मायू से नमस्ते। अरे बहुत मजा आई, बहुत मजा आई। जान ला कि हमका पता नाई काहे बहुत मजा उबई कर तोहार कविता सुन के राजू। बड़ा मजा आवत है यार तोका कजनी के थके, हैं? जब देखा तब कहबे मजा आई, और कौन हमसे ही गदहा ही बैठा ही, चूतिया सारे। आ ई बताओ, ते गर्मियों में मफलरवा बांधे रहत है, तोका गरमत नाई रच क्यों? गंधात होबा जियते ससुर। ई सार हिये माई बहिन वाली कॉमेडी सुनावत बा, आ हमसे हिये चूतिया ही जो बैठा ही, तहिन के बड़ा मजा आवत है। चाप दे, कनवा में चाप दे, अन्हरान है ने, अंगुरी घुसाई दे है कनवा में। गुस्सात है उनकरे ऊपर, डांटत है, सारा गुस्सा हमरे ऊपर दिखावत है। चाप दे है राक्षस, बड़ा बड़ा नह रखे है। बड़ा यार तुहूँ उजबक कई है। अरे अरे बेटवा, गलती होइ गई, गलती होइ गई, तोहरे चुकाई का? सब तोहरे वजह से होत बाटे है। पता ना कौन कॉमेडी लई आई है, सुनावत है, हैं? अगर झगड़ा भई जान ले बचवा, यहीं से मारब उठाए उठाए, समझ ले। अरे यार, तोहका सबे के जब नाई समझ में आवत, त का आई बाटे? हमका त बहुत मजा आई, एक नंबर कॉमेडी ये सुनावत हिन, एक नंबर के। ए, अबई का सुने बाटा हो? ला और सुनत ही, और सुने। लइहा बंगलिया से दवैया हे बालम, लइहा बंगलिया से दवैया हे बालम, लइहा बंगलिया से दवैया हे बालम। अरे ते और अगवा बोलबे महाराज, भांग खाई का यह का? दवाइये लेत रहबे। अरे यार, तू चुप रहता यार। हमरे तनी तनी मिर्गी आवत रही, यही से भूल गए। अब रुका, बतावत ही। कुल मिर्गिया, सिरगिया, बीमरिया साले इहीं आए के कवि सम्मेलन में भाग लेथिन। तो उन्हन सारे कहूँ जाए के मर जाए तो कवि सम्मेलन भाग लेके मौका ही न मिले। ससुर ने आहित कहा तो हम मिर्गी आवत रही है, याद कई लागे। अरे तोहका त न, अबहीं हम उहे उल्टा के चमड़ा वाला चप्पल सुंघाउब। भाग यहाँ से सारे। तहूँ एकदम गदहा निकले, हैं? ससुर ना है तो बासी समोसा खाए के। ए चाचा, ज्यादा गरमा जिन, समझे? कवि यही, गंदा समोसा नाम है हमार। बासी समोसा त बिल्कुल जिन कहे। बस चले जाए मिर्गी यहाँ सारे, नहीं तो वहीं तोका बताउब। भाग यहाँ से। अरे माफ करत जा भैया हरे, तोहका सबे कष्ट भवा, लेकिन ज्यादा कष्ट न होए, हमार एकदम से जान ला वादा है तोहसी सबे से। और हमार अगला कवि मुल्तानी मिट्टी लगाए के एकदम तैयार बाटेन, जेकर नाम बा ढीला चड्ढा। बड़ा यार बढ़िया नाम बाटइ है, ढीला चड्ढा। हमका त अपन चड्ढिया याद आइगे। हाँ त भैया हरे, आप सबसे गुजारिश बा कि जोरदार ताली के साथ स्वागत करा, काहे बरे कि ढीला चड्ढा आवे वाला बाटेन है स्टेज पे। कौनो बात नाइन भैया हरे, एको जने ताली नाई बजावत है। चल, कौनो बात नाइन, फिलहाल ढीला चड्ढा आवत त हबई हन। हाँ तो भैया हरे, हमार नाम है ढीला चड्ढा, जहाँ केहू ना खोद पाई, हुआँ हम खोदी गड्ढा। आप सबके हाथ जोड़ के बहुत बहुत प्रणाम। का यार, ई बतावा, तू कौनो कवि है कि लेबर मजदूर है? ये गड्ढा खोदे आई बाटे है। गजब गजब के यार कवि एहन, पता नाहीं कैसे मुँह उठाई के चला आई एहन है। ई बतावा, गोड़वा काहे उठाए है, हैं? बरवा छिनार ऊपर से खदबिदाई गे तोहार, जना कौआ नोच लेहे बाटे है। गोड़वा तेज उठाया है, जना लकवा मार देहे बाटे है। सीधा कराएगा, आई है कवि बनाई। अरे चाचा, ज्यादा बेलनिया जिन, ई त हमरे कविता के पहली पंक्ति है। और ई जवन कहत है ना कि लकवा मार देहबा बारे में और गोड़े में, ई त हमार नमस्कारी करे के तरीका है। बदलते जमाना के साथ हमहू बदलत ही अपने आप के। और तू सब गांव के गवार का समझबे? अरे नाही यार भैया, तू कविता सुनावा बस। काका त बैल हन है, इनके कुछ समझ में आए न। हम बैल ही, हम बैल ही, गदहा सारे। उठाई पटक देब ना, मुंडा तोहार फूट जाए, बंटहा। सुने, ज्यादा ऐंठा जिन, अब बुढ़ौती दाई ने हाथ गोड़ जिन तोड़वावा, नाहीं सटक देब ने, तो जैसे सरसैया के रहटवा में सरसैया झर जात है ना, वैसे झर जाबा, समझे? आ कविता सुनाई आई है, तो चुम्मार कविता सुनाए। यार, तू पिछुआ काहे देखत रहत है हमका सबे के? कवि आगे खड़ा है, निपोरत पीछे है। अरे यार चाचा, तू काहे लवंडा से भिड़त बाटे? तनी शांति बनाए रखा, तबे ते कवि सम्मेलन के मजा मिले। अत्ता ऐसा कर, सुनाओ, ज्यादा बकवास मत कर, समझे कि नहीं? पीछे दारू पियत बाटेन करियऊ शराबी। अरे कवन आ रे, 1 मिनट सारे रुक न पइहीं, दारू गांजा कुल पी जावइं। आई हन सारेन कवि सम्मेलन में भाग ले। तोहन यार, ई बताओ, कवि सम्मेलन में आई है कविता सुने कि दारू गांजा पिए आई है, आ? सारे नाही तो। तू फिर पीछे लखे, हैं? मार देबे एक लात, जान ले, मूड मत खराब करा। अरे यार चाचा, ई त हमरे कविता के पहली लाइन रही हो। पहली लाइन रही, पहली लाइन रही ससुरऊ। मारा वहीं जवन पड़ाक ने, बुझरऊ के गिर पड़बे। कुकुर सारे, मूड खराब कई दे है। एक त एनहन सारे, एक त तई। अरे यार बैठा, खड़ा होई गया है सुखान लकड़ी यस, दिखात ना निको, बैठा। बड़ा मजा आवत है सरऊ, फेंक दे उठाई के वहीं। हमका कहता है सुखान लकड़ी ही हम, हैं? तू बड़ा बहुत मोटवार लागत है ने, उठाई फेंक दे जान ले। निकोरो में घुसोर दंगुरिया, तोका बार बार समझावत है, पीछे तू देखबे जिन करा। आई है बड़का नेता बनत है, निकाल अंगुरी। अरे त यार सुनत जाबे, झगड़ा जिन करे, झगड़ा करे के हो त हींस चला जाए, कवि ववि सब बंद कर दे वहीं कवि सम्मेलन। अरे बड़ा मजा आई, बहुत मजा आई, इतना ज्यादा मजा आई कुछ पूछा जिन। तोहका बड़ा मजा आवत बाटे, अबे त हम कवितौ नाई सुनाए। हम त सोचत रहे तू सबसे बड़ा समझदार हा हिये, लेकिन तू सबसे बड़ा चूतिया और गधा बाटे हिये। हमका ऐसे लागत बाटे, सबके नाई कुछ मजा आवत है, तुहिन के ज्यादा मजा आवत बा। हाँ त सुना अब, पीछे दारू पियत बाटेन करियऊ शराबी। पीछे दारू पियत बाटेन, करियऊ शराबी, आज ए मरइहैं, बहुत मारे इनकर भाभी। ज्यादा ही मजा आइ गवा है कि, लेकिन एकनी दिक्कत बा। दिक्कत ई है कि उनकर भाभी उनका काहे मारे? मारत है तो मेहरारू। अरे, तू समझ नाई पावत है, इनकर बियहवइ नाई भा है, तब का इनकर मेहरारू कहाँ से मारे? इनकर भाभी न इनका कचरथिन। चढ़ली जवनिया में कूल कूल ठंडा एसी खोजता, चढ़ली जवनिया में कूल कूल ठंडा एसी खोजता। अरे दारू भई महंगा, लवंडा त देसी खोजता। अरे वाह, वाह, मजा आ गया, बहुत मजा आ गया, एक नंबर, एक नंबर। देसी खोजत बा सरऊ, नाही तब हम तोका अंग्रेजी और देसी सिखाइत है, रह जाता।